का करबा भैंसा? गांड मरउबा। अरे यार, का कहा थी? ये कोनो बोलक तरीका थी का तोहका? रुका, रुका, रुका भैया। का बा दादा? यहाँ कहूँ भैंसा देखे हा का? भैंसा? भैंसा तो नाहीं देखे। का करबा भैंसा? का करब, का बात पूछे लागत है, पहले बताया नहीं कि देखे है। अरे, जब हम देखबे नहीं, बस का बताई? अच्छा, जा। बहुत तिनमिनहा मनई है यार। का बताई, ऐसे सारे ने उस तो 25 बार घूमत रहे साँड़ भैंसा, और आज एको काम पड़े पे एको नहीं मिलता है। का बेटवा, भैंसा देखा है का? का कहा दादा? भैंसा देखा है का? नाही दादा, भैंसा नाही देखे, आवत तो रस्तवै के ही। का? नहीं देखिया? नाही। का करबा दादा? का करब का यार, जइन मिलत है, वही कहत है, "का करब, का करब?" अरे भैया, बुढ़ौना बड़ा गणजरहा तिनमिनहा देखात बाटे। एक से एक सारन से पूछत है कि भैंसा देखा, भैंसा देखा, सारन बतौते ही ना यहाँ। आजकल मौसम बदल गया है। भैया। हाँ? भैंसा देखे है का? खेते ओरी से आवत है कहूँ हाँ, नजर चारों कती हमार खेतवा तो है, का देखत है, चारों कती घूमे, मगर भैंसा वैसा तो कहूँ नहीं देखा रहा। का करबा भैंसा? गांड मरउबा। अरे यार, का कहा थी? ये कोनो बोलक तरीका थी का तोहका? कैसे ना बोली यार, पूछे ते सुताए से बतौते ना, यह देश के लेतरानी पेलत है बस। अरे, यह तो पूछे दादा, का करबा भैंसा? हाँ? अच्छा, जेकरे पास भैंस गोरू है, भैंसा वैसा की जरूरत नहीं पड़त का? हमार पड़िया गरम है, और का करब? अरे यार, पड़िया से हमका तुहीं गरम देखाता है। ज्यादा ना बोला, नहीं लग जाइए, चाप देब तोरे मुँह नहीं में। तू का चाप देबा यार? चाप देबे यार, ऐसे नहीं। जा यार, तू अपन काम देख। कैसे तक आवत है यार तू? चला हाँ, बता भाई, का बड़का धकिया है ना, नहीं तो ये लाठिन लाठिन तोहका थूर देब भाई। अब बोला ना, नहीं ठीक ना होई। का ना बोली यार, सुतार से पूछा था, बताई नहीं सकता है। हमारे यहाँ यही घर है। होता ही ना का यार, के उपाड़ ले हमार, कुछ उपाड़ ले का? उपाड़े की बात ना करे। सुन ले है। अरे देखा, कायदे से बोला जात है कि हमार पड़िया गरम है, का भैंसा देखा। अब, अरे यार, का उल्टा सीधा बकलोला ही है का तू? बकलोल नहीं है यार, सुतार से पूछे थे, तू उल्टा ही खुदन जवाब देता और हमका कहा था। जा तू अपन काम करा यार, हम अपन काम करा। जा सही यार। चूतिया है तू। तोरे मुँह के लाग गई। पूरा गांव टहर डाए, कहूँ भैंसा ना मिला। अब हमका जनात है, पड़िया लाइन जाए के पड़ी भैंसा लाए। ए बुद्धुआ, कहाँ है? हाँ बाबू। यहाँ आओ। आवत है। का भा? खाए कढ़ैया भर टहरत हा, एका नाहीं देखाई के। संझा से पड़िया चिल्लात या, हम पूरा गाँव छान मारे, कहूँ भैंसा नाहीं मिला। अरे बाबू, हम पानी सानी पियाए के घूमे चला गए, हमके तय घूमे नहीं। हाँ, लुखाई करता घूमत है, एका नाहीं देखाई, न दतुइन, न कुल्ला करे, ऐसे टहरत है पूरा गाँव। देख, दिन चढ़ जाई यहाँ। दिन चढ़ती है तो खाए तब घूमे चाहे कि घूमत नाहीं रहे यार, हाँ। ऐसा देखत रहे। अच्छा, हमका का पता? जा, अच्छा नहीं मिला वहाँ, भैंस पड़िया बानी है, लेके आओ। ठीक है, ठीक है बाबू, जाते। भैंसी गाय जिए के बाई भई है, वो अलगे चिल्लात है। अब चली हम खोली, लेके जाई अकेले। जिया सब बेकार है, कौनो मतलब नहीं है। दिन भर काज करी अब उनके साथे। चल इधर, अपना हुआँ बैठा है, हमें कहना जा खोल लिया। चल आओ। का बताई, सारे सब काम अकेले ही करे। अपना दिन भर इधर उधर टहर के आए तो तौआन है हमरे ऊपर। आई गे बाबू, अकेले खोल के लेके आओ दे, तू गया साथे? अरे आ गया तो चल, हम आगे आगे लगते, चल हम हाँकत है पीछे पीछे। आवा। गाय भैंस जिया के हमरे जिए के बाय कइ देहे हैं। कहे रहे बेच बाच के खतम कइ रहा, नाही चला खियावा पियावा लग घरे घरे सब ले। कहे बाबू बुला ले डॉक्टर के, सीमन डाले, हियाँ लग जिए के बाय करे हैं, जिया यहाँ। जब बाबा जी ठुल्लू, दूध माठा खाए बरे तेज रही, तनी का काम कइ दे तो गाँड़ फाटत जाए इनका। चल। भागा जल्दी से। भागत है यार। हियाँ दुपहरिया, दुपहरिया घुमावत है हमका और कुछ नहीं। घूमत टहरत रहबा तब नहीं। चल। हाँका बाबू जल्दी जल्दी। हाँकत है यार। हाँका जल्दी चली, घाम होइ गया है। अरे जय राम काका। जय राम, जय राम। कहाँ जात हा? कुछ ना, तोरे लोग के आँखी से चितवात नाई बा। का भा? पड़िया गरम यहाँ लग जाते बनवावे भैंसा की। अरे। का भैया, काहे हंसत हो? हंसत है यार। अरे छिनरी बिटिया नहीं, नहीं हंसत है। तू पड़िया गई क्या? ए, वाह, पड़वा यार, तू आँखी से नहीं देखा, देखा पहले। ए, का बाबू, काहे चौंकत है? वो कह रहे, पड़िया खोले तो पड़वा खोल लिया है तू। हाँ? तू ही कहा नीम लगे बाटे, जा खोल लिया। तो पड़िया खोले कह रहे कि पड़वा यार। तो कहे रहा नीमी लगे बे, जा खोल लिया, तो हम खोल लिया है। तो ना कि इतना ना चितवान। अरे तो हमका का पता बाबू, तू ही कहे जा लेके आवा। चल घर लेके पड़िया लिया। बेटवा हुआ है, तू ना मिला। दोनों जने वैसे। चला, अपने कहन जा, नीमी लगे बा, खोल के ले आवा। लेके जाता है भैंस। बनावा, बतावा।